पढ़ लिख के जिंदगी बर्बाद होइ गए हमार धिया। अब चलो झाड़ू लगाओ, चौका करो, बर्तन करो, यह कुल रहि गए जिंदगी में हम लोग। अपना सार खाली हर हर। ओए, चाहो बनाई रे? का चाय चाय किहा हो? दोपहर होइ गवा, 10:30 बजे वाली, अबहीं तक तू चाय नाहीं बनाए भया है। तब जब इतना जल्दी रहा चाय पिए के यहाँ, तो काहे नहीं भैया बियाह कइ दियत हो हमार? तोहर बियाह करब हम सरऊ? पहले अपने हाथे गोड़े पे खड़ा हो, ओकरे बाद तोहर बियाह करब। अँखिया मोतियाबिंद भय तोहरे, तोहरे हाथे गोड़े पे खड़ा हन कि अपने हाथे गोड़े पे खड़ा हन हो? कमाए खाए के देखाओ हमें सरऊ, नहीं तो तोहरे गाँड़ी में हरदी न लागे देब। कमाए खाए? हाँ। तब तू हमें कमात हो तब हम खाइत है? नाही, ऊपर से गिरे थे तब खात हो। मेहनत करित है खेते में तब खाइत है, समझे? ज्यादा बकवास ना करो। मेहनतिया तो तोहार देखाता है, 10 बज गवा, अबहीं तक चाय नहीं बना। जाओ, बात ना हकाओ लंबा लंबा, हमें काम करे दियो। अरे बताओ, रतिया भर ते मोबाइल में का देखत ही रे? अजोर रहत है तोरे ओकरे बिछौना के तरह। तो अजोर रहत है तो कुछ देखते रहते, सोइत नहीं रतिया भर। तब वो लाइटिया ओके कैसे जला करत है मोबाइल? एक हम नहीं अरे मोबाइल हुए जला करत होई। वैसे कैसे जला करत है, सही से बताओ, का देखत है? का देखी थे? बहिर हो, जब कुछ देखी तो तू सुन ना पउते हो। अरे क्या जाने, वो पता नहीं का का मशीन आवत है, कान में लगा ले तो बहरे ना सुनाई पड़त। अरे तो कहाँ कान में कहियो देखे हमें लाग? ये सारे बपवे पुतवे न जानी का सुबह सुबह कर कच के रहना, चलिए देखी का मरा जाते सारे। किस मशीन लगाए सुनी थे हो? तू बहिर खुद हो। बहिर हन? तब और का? हरामी साले, हम बहिर हन। जाओ यार, काम करो अपन, हमें काम करे दो ना, भूखन मर जाबो। 5 मिनट में चाय बनाए के हमें दियो, ना तो आज सोटा तोरे देही टूट जाए, बताए दी थे। तोरे बाप का नौकर ना होई, समझे? भाग सारे, भाग सारे। अरे रहाई दो काका, रहाई दो। अरे ये हमरे बाप ले चढ़त है हो। अरे चुप रहा, हमरो बात सुनो। का? सुबह उठ के तो सब का यार लड़े लगा तो कुकुरों घती झौं झौं। अरे का सारे खराबी पना देखो, 10 बज गो भैया, अभी तक चाय ना बनाई थी हो। भंगारी बाबू, एकर सारे हम नौकर होई हो, बताओ, बियाह शादी कर देते तो हमें चाय बनावे के रहा। हाँ, तो कइ दे बियाह शादी भाई ना। अरे यार, अपने जीते जी हम इनके गाँड़ी में हरदी ना लागे। उनका नहीं बात कहते, अपन तो कइलू, तो भाई नाबालिग दिखाई पड़त है हमने। तो हम अपन तो करबे करब। दिमाग ना खराब कियो भंगारी, नहीं पटक के बस धोई दे, तुम्हें बताई दी थे। तू सार कौन एंगल से जवान लागत हो, हमें बताओ। नहीं तो कौन एंगल से तोका हम नाबालिग दिखाई दी थे? यार तू नाबालिग ना होते तो बोलते रड़ुए मरते हो। अरे भैया, आधार कार्ड में अबहीं 14 साल का है। तू काका तैयारी करो, हम तार बियाह करवाई दी 2 मिनट में यार। हाँ, तो हम तो तैयार हैं बाबू। हथवा गोड़वा तूर देबे का बताई दी थे। मर्डर सर अब तू का पहले, अबे बालिग होस पहले अब तू काम जबा कह दिया। जा तो चाय बनाओ यार, का खड़ा ताकत हो? दिमाग ना खराब कियो भंगारिया, बताई दी थे। भाग, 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 भाग सारे। काका, हाँ? एकर बियाह शादी अबहीं ना किहो ना तो बर्बाद हो जाबो, कमात खात है ये नहीं है। अरे कुछ नहीं, पहले तू हमार करवाओ बाबू। तो हमरे निगाह में एक ठो लड़की रही, कहो तो बातचीत करी। बिल्कुल करो महन, मने शुभकामना दे रही। और वह सार जब कमाए लगी हैं तो अपन खुद कइ लेहैं बियाह, तू का कौन जरूरी है? तब सही बात। और हो सकत है कि मतलब प्रोग्रेस कइ दो तू। हाँ, हो सकत है। हाँ, तो एक काम करो, जाई बात करी। करो, करो। और लेकिन ओकरा अबहीं ना ओकरे बारे में सोचो भैया, ना खर्चा खराबा दे दे मर जाबो। काका, हाँ अबहीं भैया। ओकरे बियाह के बारे में सोचे उचे ना भैया, ने बर्बाद हो जाबो तू। अरे नाही बाबू, तू हमार करवाओ पहले। करवाए तब 2 मिनट में करवा दे, लेकिन भैया देखो पढ़ी लिखी लड़की है तो पैसा कौड़ी ज्यादा खर्चा करे पड़ी। चाहे जमन लागे रुपया पैसा यार बाबू। हाँ। देखत हो, सार 10 बजे तक चाहवा नहीं बना के दिया थे हो। भाई मेहरारू रही तो बना बनावा खाए के पीबो, मस्त आराम से सोइबो, आराम करबो। हाँ, हाँ, बिल्कुल भैया, तू बात करो। ठीक है, ठीक है, चलित बाटे। लेकिन आप करके सुबेरे सुबेरे न करो, हमरे सोत रहे ना, मुँह यार दिमाग खराब हो गया हमार। अरे वो कहे हरामी पना देखत हो, जब आई जाए मेहरारू तो कौनो करकच ना होए भैया, टाइम से सब मिली। हाँ। और ये सार बहला नहीं है, चाहे जहाँ घूमे, हमसे कौनो मतलब ना रहे। ठीक है, ठीक, ठीक। खुशबू, का करत ही? बर्तन धुलत रहा। अरे, तो हमहू देखे थे बर्तन धोए। तोहरे लिए तो यार बहुत बढ़िया काम लेके आन बाटे। कवन, कवन काम हो? कोनो बिजनेस विजनेस हो का? हाँ, समझ लो बिजनेस हो, लेकिन थोड़ा रिस्क लिए पड़ी। मने का है? मतलब हमार का मतलब है बियाह करे पड़ी तुमका। बियाह? हाँ। अबे बियाह उहा नाहीं कर पाई। अरे सही सही बियाह नाहीं करे के है। झूठ फूर के बियाह करे के बाटे। ई कैसे? जौने मनइवा से तहार बियाहवा करवेबा झूठे झूठ के, उ सार मरे अटका है, मतलब एकदम पुरनिया होइ गया है। और ओकर जौन एक ठो लड़का बा, उ सार गबद्दू है, वो बियाह हुआ नाहीं भवा है। तो उनसे तुमका झूठे झूठ के शादी रचावे के, झूठे कागज पर हम लिख देबे कि इनके तहार कोर्ट मैरिज होई बा। बस ओकरे जौन खेत बारी है, बस कुछ दिन में तोहार खेतवा, ओकर खेतवा तोहरे नाव करवाई देबे। बस आधा तहार होई चाहिए, आधा हमार होई। ना, पैसा के चक्कर में अभी शादी वादी नाहीं करब, ठीक है? अरे शादी नाहीं करे के यार, सिर्फ झूठे झूठ के डायलॉग मारे के कि मतलब तहार बियाह उनसे भवा है, लेकिन बियाह होई ना है। अच्छा, ये बात है। हाँ, बियाह सही से नाहीं करे के है। हाँ, हाँ, चलो ठीक है, सोच वोच के एक दिन में हम बताई। हाँ, लेकिन जल्दी यप्पा ज्यादा गौर करो, अगर बड़ा मनई बने के तो। हाँ, हाँ, ओकरे ठीक। 40 बीघा खेत है, 20 तहार हो जाई, 20 हमार हो जाई। ठीक। और एक एक खेतवा कम से कम 5-5 लाख के बिकात है। हाँ? हाँ। चलो ठीक है, हम सोच विचार ली तब फिर बताई हाँ, सोच के तो हमें जल्दी बतावे, हाँ, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। का हो खदेरू भाई, का हाल है? ठीक है, का हो भंगारी? बढ़िया है यार, तू मिशन पर लाग हन, अगर कामयाब होइ जात ना, तो जान लो करोड़पति होइ जाई। मिशन पर लाग हो? हाँ, तू मिशन यार, बहुत बढ़िया मिशन सोचेन बाटे। अरे, कवन मिशन हो बाबू? मिशन ये है भाई ना कि एक जन के फराडी से खेत लिखवावे के। ई सब काम ना करो, नाहीं तो भैया मारा जाबो बांध के। अरे, कुछ ना है भाई, पूरा प्लानिंग हमसे सुन लियो ना। का है बताओ? जोन लालटेन काका नाई हैं, हाँ, हाँ। उनके बप्पा बाबूलाल, हाँ। वे बियाह बगैर निकसा जात हैं। ये तो बुढ़ान है हो। अरे, वो सार बियाह बगैर निकसा जात हैं, मेहरारू बगैर हो। हाँ। तो हम उनका प्लान बनाए हैं कि भाई लड़को को अपने बियाह न करो, सार नाबालिग है, पहले तू आपन कर लियो। हाँ। बस उनके जोन लड़किया तैयार किहन है, झूठे मूठ के बियाह करवाए के बस उनके खेतवा पूरा अपने नाव लिखवाए ली। बस भाग जाई रतिये रात, बस पूरा खेतवा हमरे सब तीनों जने आपस में फिर बैनामा करवाए ली। नाही भैया, ये सब बेईमानी वाला काम हम ना करब। अरे, तुका कुछो ना है यार। हाँ। सिर्फ झूठा मूठा वकील बने के बस। खाली कागज पे लिख दो कि ये सब होशो हवास, यह कुल जो लिखे के होते हैं, ये दोनों आज से पति पत्नी बस। हाँ। हाँ, और कब्जा हमरे लगा रही, उनके पास कोनो सबूतो तो ना रही। और जब खेतवा लिखाओ जी, तो वहू मा फिर तू वकील बन के आयो, तो मैं बैनामा हमरे के लिखो कि वो बाबूलाल अपने पूरे होशो हवास में सारी संपत्ति अपने पत्नी के नाम कर रहे हैं। कर रहे हैं, बस। अच्छा। तो ओमा कोनो बतिये ना होई, और स्टाम्प पेपर ओरिजिनल रही जब होई तब। सार आईडी वाईडी हमसे मांगे लागे तब? बस, वे कुछ ना है तो गबोधर है सार हो। पढ़े लिखे ना आए हैं, कुछ ना है, पढ़े लिखे एकदम जान लो बहल्ला है सार। चलो तब जान के आगी में यहाँ गोड़ रखी थे बाबू। तोहका कुछो ना होई, जौन होई, जौन कुछ हम्मे होई, मेन हमही तो हन। हाँ, तू परेशान को, तहार हिस्सा तुका मिल जाई। ठीक है बाबू, बेईमानी ना कियो लेकिन। थोड़ा सोच विचार लो कि कौन मेर के जब वहीं बैठबो तो कौन में बोले चाले के वकील घती एकदम जाने लो। अरे हम ट्रेनिंग ले लिए यार यूट्यूब पर देख के, कौनो दिक्कत ना है। नाहीं है बुढ़वा, 2 मिनट आराम कर ली, नाहीं तो बे कहूँ देखी वल्ला तो चर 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 लगाए रही झूठे। काका, ओ काका, कहाँ गए हो? अरे भंगारी भैया, ऐसी हम वल्ला हन यार, हुआँ केका गोहरावत हो तू? तो हम घर के मालिक का गोहरा तो तू के हुए? नाहीं तो है का चपरासी देखाई था, हम मालिक ना होई? नौकर हो तू। अच्छा नौकर होए, कमाओ बताओ। हमें काका से काम है, तुहसे ना बताए कोनो जरूरी है, ठीक है? जाओ भैया, नाहीं काम है तो जाओ। हाँ, तो काका कहाँ गए का तो बताओ। अबे कहा तो यार, कोनो कामो ना है, ऊपर से कहा तो कि कहाँ है, तो का बताओ? काका के पता तो जनते हो वो कहाँ है ना? मने हम उनका रखवार हो, उनके पीछे पीछे लाग रहे थे कि कहाँ है, कहाँ नहीं है। अरे यार, उनके पूत तो हो। तो हम वल्ला हन, हम यार उन्हें जाने थे कहाँ जाते, कहाँ आवत है। तो सीधा बताई दो, हम ना ऐसे का भड़कत का हो? हाँ, तो हम ना जाने से जाओ। अच्छा, एक बात बताओ यार भंगारी। का? जरूरी है उनके बियाह कराए, हमार ना कराए सकते हो तू? हाँ, उनके ज्यादा जरूरी है, तब तो उनका करवाई थे। अच्छा, जाओ उठो, बताओ यार, दिमाग ना चाटो, जाओ बताओ। अरे बताई दो यार, कहाँ गए हैं भाई? का बताई दे यार, दिमाग खाए हो फालतू में यहाँ। तो सार दिमाग खाए हो हमार। हम खाए हैं? घर बसाए बाटे तो इनके जलन होत है सार की। चला जाओ, बताई ज्यादा घर ना बसाओ। ठीक है, तो काका के बताई थे कि तू सार आए ना तोरे घर तो तू भगावत बाटे। तू सार कोनो जुगाड़ में लाग हो, हम जानी थे। जुगाड़ में का लाग, काका का बियाह तय करवाई थे। जाओ हेरो काका काकी। भंगारी बाबू का हाल? अरे यार, ई दिमाग खराब कर दिस यार। का भाई? कहा था भाग जाओ सार, नहीं के उल्टा सीधा बतावत है, तोहरे बारे में पूछे, कहा था मरत होए सार कहूँ। तब हमार जूतवा निकरवा देते बाबू, अब इन्हें दो चार जूता अब जड़ इनको अब। हाँ, काहे ना जूता जड़? नहीं निकरत है यार। ये बताओ, जब हम पूछन कि भैया कैसे काम है, तब कहते तू घर के मालिक हो। तो तू सार मालिक हो। तो मालिक ना हो तो का करे, हमें राखे, हमें भगाओ, कहूँ जाई हम। जा सर खेत भाग। अरे तो भाग। जा, जा से देखल के भगा नहीं देते हो यार। देखा ना हो, वहीं हमरे खड़ा हनी सार बैठा। बात छोड़ो सारे के, हम तुझसे मेन पॉइंट पर बात कराएन बाटे। हाँ। बियाह करबो कि नहीं करबो? करब काहे ना बाबू? तो लड़की एकदम तैयार ही, जब कहो जब तार बियाह करवाई दी। वो कोर्ट मैरिज। हमहू तैयार हन यार। बारात सरात के तिकम्बल करबो तो ई सार कुछ उल्टा सीधा बोल के उसट करवाई दी बियाह। नाही, नाही, ओके सबके झाम हमें नाही पाले के बाबू, हम कहाँ गाड़ी और घोड़ा बुक कराई पाई। तो इनसे बताई दो, बीच में टांग ना अड़ाई है। अरे हम इनने चीर फार बहाए दे जुड़ता है। आए हो, बीच में टांग तो ना अड़ाइबो। अब तोहरे दो जन के बीच में हम टांग अड़ाए, जब ये पहले टांग अड़ाए हैं हमरे बीच में। तो ये तू अबहीं नाबालिग हो, कौन जोर है बियाह करे के यार? कौन सार कहता हम नाबालिग हो? पप्पा खुद बतावत है यार। वो हरामी है, तब कहत है। हरामी हन? तो डंडा पकड़ता भैया। हरामी हन साले। हैं? हरामी हन? रहा देने मरवर जाए यार, अक्का लड़का है तोहरे। अरे, यहाँ ना रहा, तब ठीक रहा। तू काका बियाह कह के बांट के लेके रहा, सार मरे अकेले भूखन। हाँ, कि बढ़ोतरी छरछराते तो यार, भाग, भाग, भाग। काका, काल हम 10 बजे वकील का लेके अइबे। हाँ। और लड़की से जाके मिल ली थे। हाँ। लड़की आई और लिखा पढ़ी कह के और बियाह तार होई जी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, पैसा कौड़ी की व्यवस्था करो, कम से कम भैया लाख रुपया खर्च हुई। अरे रुपया क हमरे कमी है बाबू। लेकिन भैया, कौनो तकलीफ लड़की क होए ना चाहिए। अरे कुछ ना होई भैया। हाँ, बढ़िया से ख्याल रखे के पड़ी, जौन जौन मांगे लाई लाई दिए के पड़ी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, तब चली बाटे, काल मिलब। ठीक भैया, ठीक। ठीक। अरे बाप, बटोर ली संझक तापक ना तो ना रही। एक सारे के तो पता ही ना रही, दिन भर यार वार बहलैपन करी। ए बप्पा, बप्पा हो। का रे? देखो, गुस्सा वाली बात नाहीं है, सीरियसली बात करे आन है, दुई बात ढंग से कह लियो। कवन बात तू करे लायक हवा है, हमसे बात करे हो? देखो, तू तो ठहरो जाहिल गंवार। देखो, गुस्सा है ना बताई तो साफ बात पहले ध्यान से सुनो। हाँ। कहूँ ना कहूँ कुछ थोड़ बहुत तो पढ़े हैं ना। हाँ। तो अकिलिया ढेर हमरे है कि तोहरे? हाँ ना, हमसे पहले तू पैदा भवा है ना। वो जमाना जाए दियो, लेकिन हम्मे जौन लागत है, भंगरिया खाली तुम्हें बझावत है। तू हमें अकिल ना बताओ, ठीक है? 4 दिन का बिटिया आयो है, हमें अकिल बतावे? मतलब तू मनबो नाहीं, तू अपने बियाहवा करबो? तोहर करी? नहीं, हमार का करे करो भाई? अब चला जाना, अब दुइ चार सोटा जड़ दिया, अब भैया तू हरदम मारे खाब लाग रहत हो। तू हो बौरान करो, हमार वाली तो सुनबो है नहीं। तू है देख लो, बर्बाद कइ के ना छोड़े ना तो तू कहो। हम बर्बाद हो कि तू बर्बाद हो? तब सार तोहे लिखा बर्बाद होए तो बर्बाद हो, हम जाइत है। अरे भाग सारे, हरामी सारे, आए अकिल बतावे हमें। का हो खुशबू, सोची बिचारी जौन बताए ना? अच्छा, जौन बतिया बताए रहो? हाँ। हाँ, सोचन है। सोचो। लेकिन झूठे करे के है ना। अरे सही सही बियाह ना होए, गारंटी हम लीत बाटे। हाँ। झूठे मूठ के बियाह करे के। अच्छा, ये बताओ, हम बौरान की बूढ़ो तहार बियाह करवाई देबे हम? हाँ, तो वह मने झूठ मूठ हो तो भले। नाहीं, झूठे मूठ के करे के, लेकिन एक्टिंग करे की, कि को पता ना चले कि झूठे बियाह भवा है। जैसे उनके जितना खेत बारी है, हम उनका अपने दुइ जन के हिस्सा में बांटा चाहित बाटे। हाँ। चलो ठीक है। तो ठीक है, अब्बे कुछ देर के बाद में उनके घरे चले के बाटे, हैं? और वहीं वकील साहब का बलान, झूठे कागज वागज में लिख के और मोहर वोहर लगाई दी, लागी कि सही सही के कोर्ट मैरिज हुई। हाँ। लेकिन वो रही झूठे जाले बवाले, ओका कब्जा रख लेबे हम, उनका पतो ना चली। बाकी एक महीना रहो, कोनो मेर के खेत बारी उनके लिखाई के बस उनसे निकल लिहो। ठीक? समझ गई ना? ठीक, हाँ, समझ गई। हाँ, तो अब्बे आओ, वहीं तो मिलित बाटे। चलो, ठीक है। ठीक। देख, आवत है लड़की वाले, ठीक है? बदतमीजी ना के, बकर बकर बीच में ना बोले, ना तो सोटा से मारा बात, तुका मार लेटाए देब जाए के बाद सबके। हाँ, जिंदगी में पहली बार मरबो जैसे लागत है। तो तोहार करम है रोज मार खाए वाला ना। कौन जरूरी है हमें केहू बीच में बोले? बाबा, हम नमस्कार। मशीन लगाई ली तो बोलबे ना करब। नमस्कार, नमस्कार। के हो भैया? वकील साहब, वही लड़की वाले ना आए अभी? वकील? हाँ। कौने लंग से देखात हो तू वकील हो? अरे कोटिया घरे छूट गा है, ओका तू छोड़ो। और तू नाबालिग देखात हो, तू का लबर लबर के बिचो? हे वकील साहब, ज्यादा पकड़ पकड़ ना करो, जौने काम से आओ, जौने काम करो। कौने लंग से तो हम नाबालिग देखाई थे हो? चेहरवा तहार है वैसे। चेहरवा तोहार है बड़ा। ये कहाँ का लड़का हो बाबा? अरे हमरे बहल्ला लड़का हो बाबू, बैठो, बैठो। ये बड़े सरियारी हम बहल्ला। लड़किया वाले ना आए भाई। कहने बोले ना। आवत है बाबू, आवत है। हम्मे फोन करके बताए दिन कि चलो बाबू, तो हम कहा कि हे बप्पा, का? इन्हें कौन ते बैठाओ, नहीं पटिया टूट जाई, तब कहबो कि जाओ काट के लाओ, दूसर लगाओ। ए, तो उठ रे लड़किया, उठ, उठ। ये क्या हुआ बाबू? इनका लड़का हुआ ना? आई नाबालिग है भैया, कर कौन काम है? उठ बाबू, जाओ इसे खेलो, अलग हो जा, खिलौना ना धरे दे, खेलो। अब्बा तो तोहार हम बाद में खबर ली थे, भंगाई हाँ, तो बैठो, इसे बैठो, बैठो। देख ले बिटिया हुआ है। तब ठीक तो ही बाबू। वकील साहब, ऐसे आ जाओ, रखते आ जाओ। लिखा पढ़ी चालू करी। कई दो, फटाक से नहीं, ज्यादा टाइम ना लगाओ। अच्छा, अच्छा। लिखाओ, लिखाओ बाबू जल्दी। देखो, खर्चा उर्चा नाहीं दिहे तो हम करबो नहीं करब सदियो। अरे सब देबे बाबू, काहे परेशान के यहाँ? देखो भैया, सोने का हार वार जौन होता है, बढ़िया से पहराए वहराए रहो कि केहू ई ना कहे कि हाँ। हमरे पैसा कमी है। ए बाबा, खेतवा केतना है तोहरे? अरे यार, तुका खेतवा से का मतलब है? खेतवा लिखाई पर एकरे नाव तब्बे रही। हाँ, ज्यादा ना तो आधा तो करबे करो ना। तब लिख दे बाबू, 6 बीघा। 6 बीघा में जैसे तोहरे 40 बीघा है तो 20 वही लिख दियो, 20 के मालिक रहे, 20 के तू रहबो, कोनो दिक्कत ना है। फिर मरे के बाद में यहाँ 20 वरासत हो जाई, कौन दिक्कत है हो? ठीक है, ठीक बाबू, लिख दियो, लिख दियो, कौनो दिक्कत ना है हमें। और लड़कवा तहन ना बोले बदियम तब। अरे उन्हें मार सोटा लेटाए दे जुरते। ए बप्पा। का हो? हम तोहार के कहानी देखी थे खड़े खड़े। का देखत हो? ये बौराव ना। हाँ। हाँ, नहीं बर्बाद हो जाबो, जाने रहो फिर, और तोहरे पीछे हमहू बर्बाद। तहार बियाह ना होए दी भाई, हम लेके जाई थे का? अरे ना है, रुको। भग सारे, भग। हरामी सारे, भग। मारो साहब, हम तोहरे बीच में बोला ही ना आई। हरामी साले। देख लो, लिखा पढ़ी होई गा है, सब कुछ है ना? और तू का पसंद है? जब खर्चा उर्चा दिहे तो पसंद है। बस धन है तो भाई पसंद है ये है, है कि ना हो? हाँ बाबू, हाँ। चलो तो हम लिख देने। ये खटिया उटिया दूसर बिनाइ लिहो। अरे हम जुरते बेड बनवाइ लिए। पूरे होशो हवास में मैं, हाँ। बाबूलाल सन ऑफ चिथरू, हाँ। ग्राम घिसियावंडी, हाँ। के रहने वाले हैं। अपने पूरे होशो हवास में जायदाद का 20 बीघा, हाँ। पत्नी हाँ। खुशबू हाँ। के नाम पर कर रहे हैं। ठीक है? हाँ, हाँ। दस्तखत करो। अरे यार, हम पढ़े लिखे ना हन, हम कहाँ दस्तखत करब बाबू? यार, लाओ, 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 लाओ। स्याही लगाई थे हम। हाँ, बताओ जहाँ लगाए। या इधर, इधर। होइ गए? हाँ। लड़कियाँ पढ़े ही। पढ़े ही, दस्तखत करो। दस्तखत करो, ये दस्तखत करो। ले, होइ गए। होइ गए बाबू? अब आज से भैया तोरे दू जने पति पत्नी, ठीक है? ठीक बाबू, ठीक। अब हम चले जाते, जय राम। जय राम, जय। साहब। हमार वाला। तहार वाला पर चलो बात कर ली थे बाद में, है? अब जाओ ले, तू इनका लेके अंदर जाओ। चलो, चलो। दाम्पत्य जीवन खुशमय हो, है ना? हाँ, चलो, जाओ। काका, अब ख्याल रखेव आपन। ठीक, ठीक, जा आओ, घर वर है, वो देख लियो। यह दुइये कमरा बना है? हाँ, ये सब कमरा जान लियो, हमरेन का होइगा, एका वका बहल्लवा सारे के दे दियो बस। वो का? हाँ। ठीक है। बैठो, बैठो। लालटेन मारे। ए, ए सारे, ए, यहाँ आओ। का हुए हो? जा पहले पानी लेके आओ। ये क्या हुआ? लड़का हुआ हमारा। तो जैसे बौरहा लागत है। हाँ, तो बौरहा है ये। आज के बाद लड़का न कहो, बताए दी था, ना तोहार नौकर हो, ना इनके नौकर हो, ठीक है? जा सारे पानी लेके आओ। ना लाए, तोहार घर जो तू लेके आओ दियो। सार बाप से जबानबाजी करबो? बाप से धई देबा बे, गटैया में तो मर जाबो। ये झगड़ा करे तो दोनों जने तो हम रहबे नहीं करब, जाइत है। अरे नाही बैठ। बोली इतना है तो का मूड़े पे है तू टांडो करबो हो? जा सार तू पानी लेके आओ, ओकरे बाद आज से तू का इन्हें अम्मा कहे के पड़ी। कब्बो ना कहब, कब्बो ना कहब, जाने रहे हो। भग सारे, भग। कहाँ भागी हो? चला जाओ चुपचाप। कहाँ चला जाई? घर छोड़ के भाग जा सार, भाग सारे, यहीं रह, चाहे जवन कइ लियो तू, हम घर छोड़ ना जा। भाग सारे, भाग, भाग। एक ठो रूम दे कहत रहे ना, वो ना दे तू का सरऊ। ये तो एकदम नालायक है। हाँ, एकदम। अरे, वो से हम कचान जाए थे सारे से। चलो जाओ, तू घर में जाओ। हरामी सार, ये कहते हैं ना कहबे। अरे, तोहरे हम जान लो, नानी महतारी से कहवाइ लेबे, और तो बहुत बड़ी बात है। चली देखी मामा है घरा कि नाहीं। बैठा तो है घर ही मामा। नमस्ते मामा। नमस्ते, और का हाल? हाल चाल ठीक ना है मामा। काहे, का भा? बप्पा बौरान है। ठहरो गया, पानी वानी पी लियो तब बताओ। कहाँ गए रे, पानी ले आ तो। आए। लेके आओ। नमस्ते भैया। नमस्ते। ठीक है, जाओ। हाँ, का बौरान है बताओ, पनिया पी ले भी एक हो। ना पनिया तो मिठाई उठाई पीबे करब। नहीं, कोनो जरूरी ना है मामा, मिठाई उठाई। हम तो इसे ठुराई लिया है। कौन राय, बताओ कुछ। बप्पा बुढ़ौती में दूसर ब्याह किहिन, अब आधा खेतवा पूरा लिख दीन ओकरे नउआ। बुढ़ौती में सठियाए तो नाहीं गए हैं? हाँ, मिला हमरा गौवा के भंगारी, भंगारी के कहे, हाँ। वह कराई सी। अरे उनके दिमाग खराब है, केहू चढ़ाए वहाँ चढ़ जाते बुढ़ौती में ही। चढ़ाए नाहीं, बहुत बुरा सठियान है, अब जान जाओ कि खाली हाथ नाहीं उठाने मामा, बस इतने जान जाओ। तो यार, तहार शादी करे के उम्र में वो पान शादी करत है, कबर में गोड़ लटकाए हैं, अजीब हाल है। हम्मे कहा था, अभी तू नाबालिग हो। तू है कहा थे नाबालिग? बताओ। वो अपने चक्करवा में कहा थे तू नाबालिग हो, ठीक है? तो हमरे साथे चलो, हम तोहे आने आए हैं, चलो का समझाए दो, कायदे में मारपीट हो जी तो हम ना जानी थे मामा फिर। तो मने काहे ना चलब, उनके दिमाग खराब है का? तो दिमाग ना खराब, बताओ, 20 बीघा खेतवा लिख दी ओकरे नउआ। लिख दीहिन ही लागे। लिख दीहिन, कोनो वकील वकील आए रहा, कुल लिख पढ़ के होई गवा बियाह शादी। तब तो चलही परी, मामला गंभीर है। चलो देखी तब का हाल है, का नहीं। कलिहे से जान जाओ, हमार खा पियब दुश्वार किहा है, घर में बैठे नहीं दिया, तक भाग सारे, जा खेते जा, बहरे जा, ऐसे हरदम भगान रहत है। मने वह सार बुढ़ऊ सठियाए गए हैं। तू चलो बताई, लइके चलो हम सथवे, हैं? तब उनके हम बताई थे। वह आए हैं, देखो मामला बताए दुनिया भर। जाई थे उनके खिया, देखी थे का है, का ना है। ठीक। और घरे रहे सजवा भरे माई, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, हम जाई थे। हाँ, ठीक। मामा, हाँ। चलो बढ़िया से समझाए दियो। अरे अब दिमाग खराब करिए तो उल्टो सीधा बोल दियो। कहाँ रह गए हो? आओ जल्दी। आइत बाटे। आओ चलो, तोका हार वार खरीदवा दी थे, आओ। तब तो बड़ी खुशी की बात है। हाँ, बैठो। तो ये का कर रखे हो? अरे डंडवा लिहा चलत रहन, कहूँ काम वाम लागे। अरे डंडा उंडा लेके चलबो तो हम जाबे नहीं करब, ठीक है? तब रख दियो, हाँ, रख दियो। यहाँ रख दियो, हरदम ओका लेके चलिहैं। चलो बैठो। और ठीक से चलाओ गाड़ी वाड़ी, ठीक है? अरे बढ़िया से चलाए दादा। हाँ, नहीं तो गिराई दियो ले जाए। नवा ही। ए बापा, रुको हो, कहाँ जात हो? बाजारी जाइत हो। बाजारे जात हो? हाँ। तार दिमाग उमाग खराब है का? काहे हो, बाजार जा? अरे बहल्ला हूँ। अन्हरा आन्हियो ना देखाते, मनई होई आए न। तुहे का पता हम के होई? उनसे पूछो के होई। अरे यार, देखो दुनिया के भाषण ना बताओ, ठीक है? जौन बोले के जौन हमसे बोलो। बोले के मने बुढ़ौती में तू शादी ब्याह करत हो यार, दिमाग खराब है तहार। हाँ तो तुमसे का मतलब भैया? अब काहे नहीं मतलब हमसे? नहीं, इनसे कौन मतलब? काहे, मामा हमार हुए तो भैया, ऐसे तू कुल धन बर्बाद करबो तो देखिहैं। अरे यार, तोहार अम्मा जिंदा रही तब इनसे हमार रिश्ता रहा, अब वो मर गई, इनसे सार से रिश्ता हमार खत्म। ऐसे कैसे खत्म हो जब तक हम नहीं हैं? तुहूँ क मार के खेद दिया। देखो मने ओकर शादी ब्याह करे के उम्र में अपन शादी ब्याह करत हो, तोहर दिमाग खराब है? हाँ खराब है, का कर लेबो? अब खेतवा काहे तू बेच देवा? बेच देबे। बेची नाई है। हाँ। ये नहीं नंबर लिख दीनी 20 बीघा हवा। अरे बाप तो तोहार एमे का पिरात बाटे? दिमाग तहार खराब है का? कबर में गोड़ लटकाए हो और शादी ब्याह के सपना देखत हो। अब भूल जाब, अब की नात रिश्तेदार रहो, मारब अब तमाचा, अब मुहावा पीछे घूम जाई। ई बेशरम होइ गए मोहब्बत के चक्कर में। हम जाइत, हम यहाँ बेइज्जती करा के लेके आए रहा। तो हम का जानत रहे कि तू मतलब यही मेर के ठहरबो कि नहीं कि दो चार ठो जड़ दीन है। का ऊ कहा था कि तहार उतर, उतर। रिश्तेदारिये ना खत्म होइ गए रिश्तेदारिये। के का जड़ दिए रे? के का जड़ दिए रे? हम जाइत है, तू निपटो अपने बात। ना, ना, ऐसी आओ। के का जड़ दे? तोहे जड़ दिया और के का जड़ दिया? सठियान ए, हो। मारे वारे की बात ना करो, ठीक है? जड़ो। अब एक बात बताई दी, बीचों में तू पिटिर पिटिर ना बोला करो। बोली? बोलब तो। मने हमार धन बर्बाद होत है, बताओ, हमार बियाह करे के उम्र में सारा अपन बियाह करिहैं हमरे सामने। तो तोहार मूड़ काहे पिराए, हम करबे कुल खेतवा लिख देबे ओकरे नाम। मने हमरे भांजवा के धन दौलत पाए नागिन बन के बैठी हैं और देखो बोलत कैसी टपा टपा। हाँ, बोली हाँ। ई सही सार बेशरम होइ गया, हम जाइत है यहीं लड़ो अपन देखो। ये हो सारे के लेके जाओ, ये हो। जा सारे भाग। अच्छा, कुल छोड़ दी कि आराम से ऐश करो तू, हैं? भाग सारे, भाग, भाग, भाग ये सारे। हरामी साले, अब कुछ ना देबे, जौन एक ठो रूम दिहा रहन, वहू सार ना देबे तू का। चल, चल, बाजार चल, बैठ। आए दुनिया खुआ परपंच करे। ई फिर आएगा बा। ओए, ए सारे, ए। अब मारे ना भड़ाक से मुँहे। का होए बप्पा यार, 2 मिनट तू अल्लाह ना देते हो आराम से ना। ते का भगा दिया ना, तब काहे फिर से आई रे? तो कहाँ चला जाई, जान दे दी हो। खाना वाना बनायो कि नाहीं हरामी नहीं के? जब वह बताई दी बप्पा ने समझाई जो, तुहैं बोले को तो चाहे जौन बोला करो, ये बीच में पिटर पिटर उल्टा सीधा ना बोला करे ना, हमहू सुनाई देब कुछ। बोली हाँ। कैसे बोली है ये? अरे बोली है कैसे ना हो? तो हमहू बोल देबे। बोल के दिखाओ ही। बोला अबके तो बताई थे। जाओ खाना वाना बनाओ, ठीक है? मने तोहार नौकर होय, हम तोहार ठेका लिया हाँ, है। नौकर हो। हम नौकर ओकर ना होई। ठीक। ये इनका हम दो जूता खाई लेब, हम तोहार कुछो ना सुन पाइबे का बताई। सुनाई परी तू का। ना सुनबे हो बप्पा। तो घर से अब्बे तू का हम खेद देब मार के, अब्बे चला जाबो, घर द्वार छूट जाए, अब्बे चला जाओ परदेस। परदेस चला जाबे, कम से कम दुइ कौर सुकून से खाबे तो। तब हियाँ का करत बैठा सरऊ, जाओ भागो। हम भागब नहीं, छोड़ के जाब नहीं घरा कि तू आराम से ना बेचो खाओ। इनके दोनों जन हमेशा झगड़ा करत हैं, हम बुलाइत बा। हेलो। हाँ, बुला ले, बुला ले, तू नागिन तो होबे करो। हाँ, जल्दी चला, एक ठो जरूरी काम बाटे, जल्दी से आओ। के नागिन हो रे? हाँ? जब कहूँ चली गए तो तू का हम बाल डारब सरऊ। जब रसरी ले आओ, बांध लियो ना जाए। बदतमीजिया देखो, ते सारे केतना बेहया है रे, केतना बेहया है रे, मार भगा दे, तब सीधा सारे लोग करत है। का हो? का तो सब परपंच किहा हो? ए, ये हमेशा लड़की यह सार हो, यह। एक बात सुन लियो हमार, अगर ऐसे करकट करबो तो ये ना रही, चली जाइए फिर। अरे ना बाबू, करकट हम कुछ ना सारे मार के भगाई दियो ना अपने घर से। अरे भगाई दियो ना यार, फिर से कुकरो नहीं चला भाई। जायदाद से बेदखल कर दियो तब तो जाई सार भाग के। ए भंगारी, तोहार तो हम बाद में खबर लेबे का बताई दी थे, तू दोस्त हमरे घर में जौन आग लगाए हो ना, ये जौन नागिन है लग बैठाए तो है। घर बसाई देना, नागिन नागिन हरदम न करो, दुई थुबिक मनई ना आए हो तू। मने हमार घर बसाई दियो कि हमार घर और बिगाड़ दियो तू। साथ तोरे बप्पा घर बसाए बाटे हम। दिखाता हो। ये का समझाई लो भैया ना, बस दुई थोपी लगाई दे, बप्पा। चलो, चलो, हम यहाँ रहब, अब इनके हमेशा लड़ा बप्पा दोनों जने। हाँ, तो जाओ, हम चाहतो ना कि तू रहो, हम बनाए। और तू पिटिर पिटिर ना बोला करो ज्यादा, ठीक है? बात हमार सुन लियो। हाँ। ये अब तोहरे घरे ना रही। ये का है बाबू? हाँ, तो ना रहे। देखा तो फिर वैसे बोलत है। तोहरे दू जन के जब रोज झगड़े मार हुआ करत है, तब एक करकच में रहिहैं, अब केउ मर गिर जाए तब? अब इन्हें मारी डारब अब। अब मार डारो चाहे काट डारो भैया, हम इनका लेके जाइत बाटे, कहूँ हाँ। हाँ। और जब तोहरे इनके झगड़ा शांत होइ जाई, या तो इनका घर से निकाल देबे, या तो तू ही अलगे बनाए के रह ले, तब यही है। हाँ, तो देर ना करो, जल्दी लेके जाओ। तब आयो भैया आने, ओकर पहले हम ना भेज पइबे। लेके जाओ। तब और कहीं कही कि मुड़वा हमरे टांडो कराओ। अब तोहार जान लियो, अब सर से ऊपर पानी जात है। तब का करी, पानी जात है? हमहू बहुत बर्दाश्त करे, अब हमरो नाहीं बर्दाश्त होता, हमहू मार देब भैया, हाथ गोड़ टूट जाई का बताई। देखो भैया, केका मार देबे रे सारे? ए बाबू, सुनो हमार बात, हम लेके जाइत है तो सब चाहे मरो चाहे कटो, अगर जिंदा रहबो तो भेज देबे, नहीं तो कोनो बात नहीं। चल ले, इनके झोरवा तो लेके। नहीं देबे, मैं हरवा उरवा सब रखी, नहीं देबे कुछ। का रे तोरे हरामीपना और रहा रे? एक बात बताओ, लेके आयो रहा, अगर बनौती खवौती तो हम कही चलो कोनो बात ना है, अब हम ही बनाई खवाई दोनों जन का। ना सारे, अब ते बोलिस का रे नागिन का आती फलान धमाक तो हमें मार देबे। तो मने वो उल्टा सीधा बोली है हमें। आ तू का मार डार सार, आज मार डार तू का। तू सार हमार घर बर्बाद करत हो, घर बर्बाद करत हो सारे। आए, आए, एक अंगुर ना देब घर मा तू कर सरऊ। भाग सारे हमरे घर से, हिला के भाग, भाग सारे भाग, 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 जल्दी भाग। भाग, भाग ना, अब जुतवा निकार तब मुँह फटाफट मारब अब। ना जाब। ना जाबो? तू ना जाबो सा? ना जाबो? ना जाबो सा? ना जाबो? भाग सारे। मारो चाहे जितना, हम ना जाब तो ना जाब। भाग सारे, भाग, भाग, चल, निकल हमरे घर से, निकल, निकल, तै काम बहाया है, घर के बहरवा, चल सारे, चल। ठीक है, खड़ा भे यार, पता नहीं कहाँ मर गए दोनों मिला। का हो खदेरू? ठीक है भैया। भैया देखो, जौन चाल चलन ना, पूरा फाइनल होइ गवा। हाँ, हाँ। 20 बीघा तोहरे सामने बैनामा भई रहा। बिल्कुल। आज दोनों बाप पूत में लड़ाई के झगड़ा करवाए के इनका हम ले आए बाटे। तो इन्हें ले आयो काहे? कोनो दिक्कत होई का? अरे मार पिटैया दोनों मिला करवाए देन ना। हाँ। हम इनसे बताए देने कि जब तोहरे घर में शांति होइ जाए, लड़का के या तो तू घर से निकाल देबो, तब दोबारा इनका भेजबे। है कि ना, ये तो बता। हाँ, हाँ, ये बताइए। तो भाई देखो, 20 बीघा में 7 इनके हुई, 7 हमार हुई, 6 तहार हुई। ये कौन बात भवा भैया, बराबर के हिस्सेदारी रहा, तब 7 काहे तू ले? अरे भैया, तो दिमकिया हम ही तो लगाएन। अरे तो लिखा पढ़ी तो हमहू तो किहेन, नहीं लिखा पढ़ी इतना मेहनत करा गए हमरे लोग। सबसे ज्यादा रिस्क तो इनके ऊपर रहा। हाँ, तो रिस्क इनके ऊपर रहा, तो हमरे ऊपर तो रिस्क रहा। अब लिखा पढ़ी में यहाँ तनको अगर फेल आग जात तो खेत हाथे से निकल जात भैया। पहले बात सुनो हमार, अब की दोबारा बताई देने कि घर में शांति होइ जाए तोहरे, तब आयो आने। हाँ। तो दोबारा जब वो आने हैं तो 20 भाई उनके पास बचा है प्लस घर। अब की एक चक्कर में दोनों साफ कर दिए थे, तो अब की तहार 7 लगाई देबे। लेकिन गलत करत हो यार। अरे का, ज्यादा तो इनका दिए चाहिए हमें ना। अरे तो इन्हें 10 दे दियो, तू 5 ले लियो, बाकी 5 हमें दे दियो, बराबर कर लियो ना, कौन दिक्कत है? हाँ। ये मेहनत ज्यादा किया है। हाँ, ठीक रही। चलो, 10 हम ले ली तो 5, 5 तोहरे दोनों ले ली। यही 10 दे दियो इन्हें, 5 तू ले लो, 5 हम ले ली। जे मेहनत ज्यादा करा, उन्हें ज्यादा दियो ना। चलो ठीक है, इन्हें का 10 दे दियो, 5 तू ले लो, 5 हम ले ली। हाँ। लेकिन अब की बार जब वो फिर मामला हुई, तो फिर अब की हम 20 20 दिया, 10 10 हिस्सा लागे, तहार कोनो हिस्सा ना हुई। ये कौन बात बाबू? अरे भैया, तो अब की तहारो में कोनो कमोई नहीं रही हाँ, ना। तो ठीक है, लिखा पढ़ी दूसरे से करवा लियो। और अच्छा, चलो वकील साहब, जब काम लागे तब बताई, ठीक है? हाँ। हाँ, चलो, चलो हमरे सब घरे। चलो, अच्छा। नहीं होशियार बना।